नमस्कार, जय हिंद। उत्तर प्रांत के अवधी बुलेटिन मा आप सबके स्वागत है। आज के मुख्य समाचार। लोकसभा मा अविश्वास प्रस्ताव पर बहस जारी। राहुल काहे नाय बोले अविश्वास प्रस्ताव पर? चर्चा रही कि अविश्वास प्रस्ताव पर राहुल बोलिहें, लेकिन बाद मा कांग्रेस सांसद गौरव गोगोई का कमान सौंपी गए। कांग्रेस के यह चाल के कौनो बड़ा मतलब है। बहरहाल, लोकसभा मा विपक्ष द्वारा अविश्वास प्रस्ताव पर चर्चा कीन गए। सूत्रन के माना जाए तो राहुल गांधी यह मारे नाय बोले कि सदन मा प्रधानमंत्री और गृह मंत्री मौजूद नाय रहे। गौरव गोगोई कहिन कि विपक्षी दल मणिपुर पर सरकार के चुप्पी तोड़े खातिर मजबूर कइ देई। अवधी समाचार सुने खातिर चैनल का सब्सक्राइब कइ लेत जाओ भैया, और आपन कमेंट जरूर लिखो।